छोटकी जीजी, अपने आप का संभालो जीजी, ई कौन हाल बनाई लियो तू? या जीजी, जीजी हो। हे हमारी जीजी, ऐसे तू हार नाई मान सकत हो जीजी। जानियो, जे जिंदगी से हार गए तो जानो कुल चीज से हार गए। तुम्हें हार नाई माने का जीजी हो। ललका दखिनहा तोहरे साथ हैं। हे हमारे बहिनी, अब तोहरे सबके साथ रहे ना रहे कौन फायदा, जब हमसफर हमरे साथ नाई बाटे, हमार मर्द हमरे साथ नाई बाटे। सौतनिया लइके चला रे दादा, दूसर बियाह कइ लिहिस, हमें तो जिंदा ही मारी डालिस रे दादा। अब हम कहाँ जाई ललका दखिनहा बहिनी? अरे हमार ददई हो, हम कुछ दिमाग नाई काम करत है। अब हमें उहे मरही के देखात है, इहे मना कहत है चली जाई मरी जाई और कुछ नाई। अब हमें कौनो रास्ता नाई देखात है, उहे यमराज का रास्ता देखात है, यमराज का। ए जीजी, जबान संभाल के। मने एक महीना से बिछड़ी रही, कम बिछड़ी रही, जौन फिर बिछड़े के बात करत हूँ, मरे के बात करत हूँ। हमें सब तुम्हें मरे नाई दिया जाए जीजी, अपने आप के संभारो। एक महीना से हियरा जाता कि हमार जीजी कहाँ चली गई, कहाँ चली गई। इतना हियरा गए, यह गाँव, वह गाँव, जौन तक के गवा गए, बासी मेला हियरे वहू नाई पावा गए। ए जीजी, तू चली जाले तो जान पराला, जान परान चला गए हमरन के शरीरिया मई की। अब हमरन के छोड़ के ना जायु हमारी जीजी, ना जायु। तोरे बिना दीदा नाई लागत, ये जीजी। जीजी हो, तू नाई रहली तो चोरवा ओरवा नाई मना करत। एक जने करैला फरा रहा ढकेलू भैया के, गवा गरा चोरावे, तोहर याद आइ गए, हमरे भागी आवा गए, नाई चोरावा गए, एक ठे छुआ नाई गए उनका करैला, वही परा रहि गए। कहे नैसन करैला जरी जाए, सुलुग जाए, जहाँ हमारी जिज्जी नाही हमरे सबके साथे चोरावे करती। जिज्जी हो, हमरन के छोड़ के ना जाए, कौनो चीज में दीदा नाई लागत हमरन का। हाँ, हमारी जिज्जी दखिनहिया कौनो गलत नाई कहती, एकदम सही कहती। अरे, एक जने का बेसुअरिया कोहड़ा फरा रहा, जौन की गवा के चोरावे, तोहार याद आइ गा, भागी आवा गए हमरे। हम कहन ऐसन कोहड़ा पाकी जाए, सरी जाए, फूटी जाए, हमरे सब छुआ नाई जाए, या का ताका ना जाए, हाँ। एस खाए ना खाए कौन फायदा, जब हमारी जिज्जी ना पावे। हमरे कहा गवा के जब जिज्जी मिली है, तब कौनो चीज चोरी चपाटी करा जाए ना, हमरे सब त्याग दिया जाए। ये हमारे जिज्जी, अब मिल गई हूँ ना, अब साथे मिलके जौन करा जाई तौन करा जाई। जिज्जी हो, जाए के नाव ना लिहू कहूँ, कह देई था तुमसे, ना जाए के नाव लिहू। कतौ जाई तो हमन के साथे लेके जाई, हाँ। हमरे सब तोरे बिना नाई रह पावा जाई, नाई रह पावा जाई जिज्जी। चल, जाई तो बाटे मरे पुलियवा से कूदी के। चल, चलबे तोरे दोनों मिला। ई का कहती जिज्जी? अब मर्द छोड़ दीस, दूसर मेहरारू लइके आई गए। बूढ़ा के नई बहू मिल गए, चंपा चमेली बहिनी के नई भाभी मिल गई। तब हमार कौन काम है घर में? अब वह मरे जाई अच्छे बाटे, त जाइत बाटे हम मरे। तोहरे सबके चले के हो त चलो, देर ना लगाओ, चलो। वही पुरनकी देसवा कोरवा जौन पुल्हा बाटे, वही जाइत बाटे बढ़ियावा में। पहले तोहरे सबका धक्का दे देबे के एक जनी के, ओकरे बाद में अपना कूदी जाबे। चलबू? चलो। आई रे मोरी मैया रे दादा रे दादा, ई तो बड़की जिज्जी एकदम पगलाई गई हैं। बड़े जने छोड़ दिन त का, मने कोनो जिंदगी नाई रही गई। आ कहाँ छोड़ी नहीं, उनके तो मजबूरी बाटे ना, बियाह कइ लिहिन ही। हमें कैसा न कैसा बड़की जिज्जी का तरुआ के पड़ी है, नहीं है, अपने मन का ही कहूँ गई कूद ऊद पड़ी, सता हम उनका कुदाई गई, तल यानी देनी पड़ी जाई है, हमार कलुआ अनाथ हो ही जाई। और ई सलनिया का बेचारी का दिक्कत हो जाई, ललका जिज्जी, भगवान ना करे दादा, ना तो समझा ही परी रे बपई, बौराई गई, सही कहा है। मेहरारू के घुटना में दिमाग होता बच्ची, बड़की जिज्जी का तो कहूँ नाई बाटे, घुटना वो नाई बाटे, दिमागवा इनका भूसा भरा है, भूसा, सुखे नाई बड़े जने। हैं? चल बे रे, अब बोलिया नाई निकरत है भतार काटिन का है। चल उठा ले, चल हम, चल, चल कूद के मर जावा चाहे। अब नाई बोली निकली। अरे दसवा सुन होई गई, हम नाई गूंग बहिर होई जाई भतार काटा लोग। अब तक आदमी जहाँ जाए बड़की जिज्जी लेके जाई। अब जाए तो बाटा मरे तब नाई जाती सथवा। अरे बड़की जिज्जी, ई बताओ, मरे से अगर कुल चीज के हल निकल जाए ना, तो सब मर मरी जाए, जानो? ई मरब हल नाई हुए, हल निकारब हल हुए, जानियो? ई बताओ, तू मरी जाबू, दो चार रोज सब रोई, तोहार अंतिम संस्कार वंस्कार कई के, रोटी भात कई के तुम्हें मनई भुलाई जइहें, तो फायदा का है तुम्हें मरिए? अरे एक बार जिंदगी मिला बाटे हाथी यस, मने मनई है, तो जी लियो या का अपने बड़े जने के साथे, कि नाई जीबू? बस होई गया तने में तोहार, हार मान गई। अरे जे तोहार होत रही, तोहार रही, एक जनम नाई का हजार जनम में। वहाँ भतार काटो एक दिन का आइ गए अपन मर्द कइ दीन तो तू मान लिहू? अरे अपने मर्दे कत्ती तू लड़ो, ऐसा दूसरे क हवाले ना कइ के जाओ जीजी, ओकर तो बहार होइ जाई। और बड़े जने जौन फंसा हैं तौन अलगे। जीजी हो, अपने खातिर ना तो अपने लड़कन बच्चन खातिर लड़ो, ललकी दखिनहा खातिर लड़ो, और जियो और जिए दियो। उठो जीजी, उठो जीजी, दखिनहा का मान लो बात। उठ जाओ, हाथी यस उठो, साँड़ यस चढ़ो, उ भतार काटी के ऊपर। हाँ, जौदिक नाई ओसे सींग पे सींग लड़ाई मारी करी, तौदिक यह घर से भागी नाई, ओका भगाए में ही मर्दई है। चाहे थाना करो, चाहे पुलिस करो जीजी, लेकिन अपने मर्दा का तू ओसे पीछा छोड़वाए के रहो। अरे वाह दखिनहा वाह, तोहरे डायलॉग से तो हम धन्य होइ गएन। ए बड़की जीजी, गलत नाई कहत ही दखिनहा कि हमरे सोलनिया का बप्पा का छोड़ के देखावे, उनका हम बार नोच के टकला कइ दी, उनका सरवा सुन कइ दी। हाँ, उनका टकला में एक ठो बार न छोड़ी, मार के खलियाई लाई, दब के डरियाई दी। ऐसा कैसे कैसे अपने मर्द के दूसरे क हवाले कइ दी? अरे वाह ललका बहिनी, पहली बार डायलॉग मारी दादा, प्रसन्न होइगा मना हमार। कम से कम तोहरो अंदर लड़े का जज्बात बाटे। हाँ तो जीजी अपना जज्बात दिखाई देउ, खड़ी होइ जा हिम्मत कइ के, हार ना माना जीजी, ललका कहना बाटे। जैसा ललका कटकरिया जी बन गई, सो तू कटकरिया जी बनाओ। हाँ, जौन चीज आसानी से ना मिलो, ओका छीन लियो। तो भतार काटी जौन ले गई ना तोहरे मर्दे का, तोहार चीज हो, उनका चीज नाई, तो अपन चीज छीन लियो। हाँ, हक से, पूरे हक से। उठाओ जीजी, 1, 2, 3, 4, 5। ये हुई ना बात। एक एक से मनैया हमें कमजोर बूझ लेतिन। हाँ भैया बाबू लोग, होइ जाएला कबो कबो कमजोर ना, लेकिन ई दखिनैया जौन ललकी बाटिन, दोनों चूतिनिया भतार काटिन, एनन हिम्मतिया भरेलिन हमरे में, तब हम फिर से जागीला। तब आज हम फिर से जाग गए। ये भतार काटो हमरे घर में, देखी त कितना दिन तक रुकत हिन। अब हमार देखा करो कि हम का करित बाटे। त कहूँ जाए ना भैया बाबू लोग, वीडियो में आगे बहुत मजा बाटे, बस देखते रहो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। अब ललकी दखिनाई बैठ के हमार मुँह ना ताकाओ, चलाओ। चलो हमार बड़की जीजी। अरे दुल्हन, अब रहा दो बान बहन, मुरियाई है ना, कौनो बात नाई बात है, रहा दो ढीला ढालू हेरे वरे का है। अरे अम्मा, तनी भर देख लिया, के जाने एक आध ठो ढीला देखाई न जाए। अरे दुल्हन, आजे कुछ हुआ पनिया कई डरबू, अबे तो पूरा जिंदगी आ रहा के बात है, करी वक्ती ले अपन सेवा पानी हमार। अम्मा रे, हमरे भूख लाग बाटे। अरे तो बेटवा, हमसे काहे कहत बाटे भूख लाग? अपने मेहरारू से कहो, अब देई नहीं बनाई के। हाँ जी, काहे नहीं हमसे तू मांगते हो? अम्मा से काहे मांगत हो? मने अम्मा जिंदगी भर अब बनाई चुनाई के दिए परुआ से के। अब हम एक तोहरे साथे जिंदगी भर रहे के, हम एक दिए बनावे चुनावे के बाटे, तो हमसे मांगा करो, अम्मा से नहीं। नहीं, ठीक है, हम अपन निकाल के खा लाई लेबे, हमें कोनो मांगे के जरूरत नहीं है केहू से। अरे बेटवा, इतना हीरा यस मेहरारू पाए, अरे अबही तैं ना खुश है। अरे मटकी से तो बड़ा खुश रहे रे, गोबधरवा से पहले बैठी जात रही खाए। अब यार पता है काव काव बनाए बाटी, कचालू, दाल, भात, सब्जी, रोटी, और काव काव कुल बनाई मियर मियर का, खावे ना तो मुंह महक जाई। हम सुबेरवे खाए, जाने बड़ा नीक खाना बनावती। सही में बनवारी भैया, तू हमें एकदम खुश कइ दियो ई दुल्हन से बियाह कइ के। हाँ, बड़ी नीक दुल्हन पतोहिया आपकी पाए बाटन। सही में देर आई, लेकिन फुर्सत से भगवान गढ़ के भेजे ही हमरे खत्ती। हमार बहुत सेवा पनिया बेचारो करत बाटिन, लाग बाझिन सुबह से हमरे पीछे। अच्छा ठीक है, मैं तै खुश है ना, बस दुनिया खुश बाटे। हम जाए तो अपन निकाल उकाल के खाई लिया। कौन कमी है भैया, एकदम मोटकी खान तो देखात बाटी, लेकिन यह है कि दिमगवा ओकरे खान नाई बाटे, ना शरीरिया ओकरे खान है भैंसिया। देख पाता सुन्नर वो हम सकल मिली मोटकी के का, जानो मोटकिए हुआ है, ऐसे सोच के अपन मेहरारू अपनाई लिया, दोनों जनी खुशी खुशी रहो, और जौन भैंसिया रही ओका सही दे अपने जिंदगी से, जाए दो का। हटाओ, तू है जानो गोबर आ गई जिंदगी में, अभी ये तोरे जिंदगी में तो फूल खिला बाटा है। बनवारी भैया हो, कदर करे सीख लिया समय रहता है। अरे अम्मा, ये नाई करिए कदर तो हम इन्हें समय के साथ सिखाई देबे ना, तू टेंशन ना लियो, अपन कदर करे के हम सिखाई देबे अच्छे से। पहले हमसे मिलिए, उसके बाद में कदर करना सिखाइएगा। कौन है यहाँ पे बनवारी? कौन है? हमारे सामने आइए। पुलिस? वही है बनवारी, बतावा जाए का काम बाटे? केहू घर वर पूछे आवा गा है का कुछ काम से? अरे नहीं, हम लोगों से आपसे ही मिलना है। आपके नाम से एफआईआर हुआ है थाने पे, इसीलिए हम लोग आए हैं आपको गिरफ्तार करने। गिरफ्तार करने? ये हुआ साहब, ये हुआ भतार काटी जौन हमार मंगिया उजार दी। मांग उजार दी? क्या मतलब? अरे साहब, वह हमारे जब मंगिए ना आई है तो सेनुरा कहाँ से लगाए? हमार सुहाग छीन ली, सुहाग छीन ली। ई हमार सकल आवा हमरे जिंदगी में आई काई, हमार मर्द छीन ली, हमार पूरा दुनिया छीन ली, हमार पूरा संसार छीन ली सब। इंस्पेक्टर साहब, संसार छीन ली। इंस्पेक्टर साहब, एका कड़ी से कड़ी सजा दिया जाए। तो कही तो सर जी फांसी दे दो, फांसी, वही लागे लटकाए दो, मरी जाए, भतार काटा उठिंदा होई जाए। हम लोग कानून हाथ में नहीं लेते हैं, सब कानून का काम है, कानून करेगा। हम लोग सिर्फ गिरफ्तार करने आए हैं। हाँ तो इंस्पेक्टराइन, फौरन करो फौरन, ई दूनो जने का। हाँ, हमार मर्दा नाहीं नीक बाटे, इतना नाहीं सोचिस विचारिस कि ओकर मोटकी ऐसे हमसकल चाहे जे बन जाए तो बियाह कई के चला आई है, उनके इतना दिमाग बुद्धि नाहीं बाटे। बताओ रे हाल, मेहरारू जिंदा बाटी घरे, हो देखा, ये दूसर बियाह कई के लेके चला आए, मैं चूतिया पढ़ावत ही, ये चूतिया, जैसे लगता है कुछ जनते नाहीं हन। ये सिर्फ हमसकल जान के बियाह करी ना, हम्मे जान के नाहीं हो। इंस्पेक्टर साहब, इन्हों गिरफ्तार कराओ, इन्हों कराओ गिरफ्तार। अरे मोटकी, ते हेराए गए रहे तो जानेन तहीं हो, हम तहीं समझ के बियाह करे हन, ना कि हम दूसर केहू समझे हन। ज्यादा तो बोलो ना, जहाँ खड़ा हो तहाँ खड़ा रहो ना। हम इंस्पेक्टराइन और इंस्पेक्टर साहब से कह दिया ना कि अपन बंदूकिया निकाल के यही लागे उड़ाई दो, दस दे यही लागे भीसुम कह दिया। हाँ, नहीं खड़ा रहो चुपाई मार के शांति बन के। क्या ये सच है कि आपको जानकर वो ब्याह करके लाए हैं उसको? अरे साहब, कहि दिया बाऊ, उ कहि दी सब तू सुन लियो। ऐसा नहीं तैसे सब इनसे उनसे बियाह करत चलत बाटे। हमें कुछ समझ में आवत है, चूतिया पढ़ाई के बियाह कई के लइके आ, देखत ना आयु बुढ़िया के हमरे। हम तो कहते वहू भतार काटी उज्जर की बरवा वाली का भी गिरफ्तार करो। देखो के सेवा पानी करावती, पहली पतोह के रहे आछत, ने कुल हमें जिंदा ही मार डालिन, जिंदा ही। भला के अपने मेहरारू ना पहचान पावे, ऐसा कहूँ है सकत है दुनिया में? ये जो हमें चूतिया पढ़ाई के कहत बाटी, जैसे लागत है कि बौरही है मटकी, विश्वास कइ लेई, ऐसे तैसे नहीं विश्वास कइ लेई मटकी, जाने कि नहीं? तो पढ़े नहीं हन, लेकिन खूब पढ़े हन, खूब। या भगवान, वही कम मुसीबत फाटा रहा का, जो नहीं हो फाट पड़ा। क्यों, पहली बीवी होते हुए तू दूसरा ब्याह करता है? तेरी इतनी हिम्मत! ये पुलिस के डंडे से डर नहीं लगता क्या तुझको? अभी तेरे चूतरे पे पड़ेगा ना, तभी तुम उसको समझ में आएगा। रुक जा, बताता हूँ। अरे साहब, अरे कोर्ट मैरिजिंग करी, कोर्ट मैरिजिंग। ई सोचत रहिन कि कोर्ट मैरिजिंग कर लिया ना तो केहू कुछ हमार बिगाड़ी नहीं पाई, लेकिन ई नहीं जानत हिन इनके बच्चन के माई हमारी हुई। जहाँ पीएनए चेक करान ना, तो यहाँ जान जाइए सब कि हम ही इनका मेहरारू हुई। जानो, सोचत रहिन कि कुछ नहीं कह पाई, लेकिन नहीं जानतीन कि न दुनिया में कानून बाटे, उ इंसाफ दिवाई। हमें इंसाफ मिले के चाही साहब कि ना इंसाफ मिले के चाही? जरूर मिले के चाही। अब लागत है हमें कुछ करे के पड़ी। ए दादा रे दादा, कहूँ हमार न पोल खुल जाए, कहूँ हमें यहाँ से घर से भागे के ना पड़े। हाँ, नाई अगर हम कुछ करें तो हमारी इज्जत आज लीलाम हो जाई गाँव मोहल्ला में। हाँ, कुछ तो हमें करे के पड़ी दादा, चाहे करे कते हमें झूठवे बोले के पड़ी तो कासे। आज हम मामला क्लियर कर दी था। बोलते क्यों नहीं? अरे साहब, ई के हुए? हम एका जनबे ना करीत। तू हो के? अरे साहब, 4 रोज पहले ही मेहरारू आए रही हमरे दुआरी पे और कहत रही कि हम तोहार मेहरारू होई। और मेहरारू तो हमार असली बा, देखो हमरे माई के मूड़ बान्हत ही, वो हमार असली मेहरारू। ई के हुए? न तो हम जनते नाई हन। और जहाँ तक हमरे लड़कन बच्चन के बात बाटे, हमरे कौनो लड़के बच्चे नाई बाटिन, तो न हम जनबो नाई करित, तो यहाँ हमरे पीछे झूठे पड़ गए। साहब हो, इनका थोड़ा दिमाग कम बाटे, और हम ऐसा लागत है, इनका जाओ दिमाग चेक कराओ, और आप लोग जाओ, हम जनबे नाई करित, मन्ने बिल्कुल नाई जानित। अरे वाह बनवारी जी वाह, ब्लैकमेल तुहे हम ऐसन करे ना कि तू सच्चाई का कबूल ही नहीं सकत हौ, त झूठ त तुहे बोलही के परी मजबूरन। अरे भैया, झूठ त बोलही के रहा नहीं, हम ऐसन ब्लैकमेल के रही, कहत रही, खाना में हम जहर मिलाई के दे दे तोहरे घरा भर के। हाँ, तो हमारे परिवार से हाथ धोए बैठब, ऊपर से इज्जत से धोए बैठब। ऐसे बढ़िया मोटकी हमसे दूर चली जाए, वह अच्छा है। वो हमरे लिए भलाई, वह सबके लिए, घर परिवार के लिए भलाई बाटे, वह मोटकियों के लिए भलाई बाटे। का करी जब ऐसन मेहरारू से पाल पड़ गए रे दादा तब। अरे सर जी, झूठ बोलत बाटे, दहिजरा पुतवा झूठ बोलत बाटे, सरेआम झूठ बोलत बाटे। 50 साल से हम एकर बियहुती मेहरारू हुई, उनके बच्चे के माई हुई। रे बाप रे दादा रे दादा, हम कहाँ समाई? ए धरती माता फाटी जाओ, जैसे सीता माई के ले गए रहे तैसे हमहू के ले चलो। अब हम नाई जियब, नाई जियब रे दादा। आए रहन अपने हक भर के लड़ाई, हारी गयन रे दादा, ई हारी गयन। अरे ललकी दखिनाही लक्का हम जाई थे बेहोश हुए रे दादा ई। ए नौटंकी बाज औरत, चुप। जो आप कह रहे हैं, क्या ये सच है? अरे साहबाइन, हम बचपन से झूठ नहीं बोली थे तो आज का झूठ बोलब, सच बात है। असली मेहरारू हमारी है खटिया बैठी बाटी, एका हम जनबे नहीं करीत। आप लोग जा सकते हो। ऐसे ऐसे लोग आ जाते हैं थाने में कि क्या कहें, टाइम वेस्ट हो जाता है। साहब, दिखाई मत देना थाने में। झिंकुआ के बप्पा, तोसे ई उम्मीद तो नाई रहा। बिना सौतिया के रहा ना सकेला, हमहू के छूटा मोटा झांसा में रखेला, झांसा में रखेला। बिना सौतिया के रहा ना सकेला, हमहू के छूटा मोटा झांसा में रखेला। यक्का दिन नाही। राते हमर खून कई दा, दा, हे राजा जी एक बून कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा। हे राजा जी एक बून कई दा, अपने ही हाथे हमर खून कई दा, दा, दा। चल, निकल यहाँ से। हमें माफ कइ दे रे मटकी।